हेलो दोस्तों, उम्मीद करते हैं आप लोग बहुत अच्छे होंगे। हम खेत सींच रहे कोहिसा में, एकदम जान ल देखात ना बाटे, इतना ज्यादा कोहिसा पड़ा बा, इतना ज्यादा कोहिसा पड़ा बा ने, तबो खेत सींच रहे, कौनो दिक्कत ना है। ये सब आपन काम है, ये सब खेती किसानी के काम है, किसान आदमी है। जान ले भाई, इतना कोहिसा, इतना ज्यादा कोहिसा पड़ा बा कि देखात ना बा कौनो। मन बाबू गला खेत कमा के देखा से, मन ते भारी सर पे भरोटा टेका से। आप लोग कमेंट करके बताओ, सुबह सुबह खेत सींचे के कि ना है? अभी 7 बजे थे, सुबह के 7 बजे थे अभी। देखा भाई, इतना बथुआ उखाड़े ही अपने खेते में से, खेत से बथुआ उखाड़ लिए। कोहिसा बहुत जम के पड़ा बा, शीत बहुत तेज पड़त बा, ठंडी जान ला बहुत जोर पड़त बा, लेकिन तब वो बथुआ, इतना बथुआ उखाड़े ही, जान ला 2-2.5 किलो बथुआ बाटे। बाय बाय दोस्तों, मिलते हैं अगले ब्लॉग वीडियो में।